इनके लगे ना बैठो। पीछे रहा दे इनका। जल्दी चलो, मुझे धूप लग रही है, मैं काली हो जाऊंगी इसमें। अरे काली होइ जाबू तो जौन है, हमहूँ तो मनई नहीं। बदतमीज देहाती गंवार कहीं के। जैसे जौन है, परदेसवा में लेके गए ही। ये लेकर गए हैं। हाँ। चलो, जल्दी, चल रहे हैं। रुक कर बात करने लगते हो। अरे चलबू जल्दी जल्दी। रुको, मैं भी गजनी खा लेती हूँ, चलती हूँ। गजनी खाबू? हाँ। अरे तो फिर का तुहीं लेके जा, हम जाबो ना करबे भाई। आयो रे माँ। तो गजनी खा ले, गजनी खा ले। तू ज्यादा बोलने लगा है क्या? हैं? ज्यादा बोलने लगा, गजनी खा ले, हम गजनी खा ले। जाओ ऐसे। गजनी भी नहीं खाने देते। हाँ, तो बहुत करू, हाँ, कहा था ही। ये चार ही पुड़िया लाया था गजनी? हाँ। चलो। मैंने तुझे कहा था 10 रुपए का ले लेना। चला घर ले लूँ ना। चलो, मैं अभी नहीं खाऊंगी। नहीं खाऊंगी, नहीं खाऊंगी। जैसे चलो, मेरे पेट में धूप लग रही है। पेट में धूप लग रही है, हमारे मुँह में धूप लागत है, वह हाल मुंह में धूप लग रही है। वह हाल है, देसी कुतिया मराठी बोल। चला घर में बाबू के लगे वहीं। गोबर फेंक फेंक कर काले हो गए हैं। गोबर फेंक फेंक के काले। जल्दी, जल्दी। ज्यादा कहोगे मैं भी जाऊंगी भी नहीं। कोई सवारी बुलाओ, नहीं मैं जाऊंगी नहीं। अरे चलते, चला चलते जाऊंगी, पैसा कमाई कम, यहाँ जान से कोरोना जैसे लग गया है। तो देहात में क्यों लेकर आए मुझे? और कहा तू कहाँ रहबू, सारी रहबू जिंदगी अब है? जाओ, मैं अब जाऊंगी नहीं। अरे चलते हैं, चलते, पहले कोई सवारी बुलाओ तब मैं चलूंगी। अरे चला, थोड़ी दूर और चलबू। चलो। चला, चला। यही कहकर तुम 2 किलोमीटर मुझसे चला दिए। अरे चलते। रुको, रुको, अब मैं जाऊंगी नहीं। काहे ना जाबू? पहले मैं लिपस्टिक देख लूँ, नहीं गाँव वाले देखेंगे, कहें क्या कहेंगे। अरे लिपस्टिक बहुत तगड़ी लाग गया तू, कहा था ही। तगड़ी लगी है, तुम यही कह के मुझे फंसा लिए। अरे सिसोल आया है। सही लगी है। सही लगी नहीं यार, कि दोबारा शीशा फूट जाए, लौकन चाहे जोन करबू तू। चाहे लाना चाहे नहीं, अब मैं जाऊंगी नहीं, अब की तो सवारी बुलाओ, नहीं मैं बिल्कुल नहीं हिलूंगी यहाँ से। अरे यार, कहा था हम थक गए, कहा था ये। कितनी बार तूने इस बोरी को पटका, इसमें मेरा सामान सब फूट जाएगा। कुछ नहीं फूटेगा, टेंशन ना लो। जी, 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 टेंशन ना लो, बोले हो, टेंशन मत लो। कहा था यहाँ वो? बताओ क्या बात है? कहते जैसे पैदल चलते तू घोड़िया बैठ ले तू हमरे तब। ये क्या बदतमीजी हुई? तो रुक जा, चलते हैं लेके। बुलाओ, बुलाओ कोई ऑटो वालों के, नहीं मैं जाऊंगी नहीं यहाँ से। अरे चलबू, अरे रुकी रहा, बिया करके फंस गए तूसे हम, अब इतना काम ना हो पाए। तुम जो कह रहे थे झंझटी रिक्शे वाले, वो कहाँ गया तुम्हारा? अरे झंझटी रिक्शा वाले बुलावा था भाई, देखा। चलो लेके। अरे देर लगा दिए। चलता ही, घाम लागत है, समझो, मनई यही जानवर ना वही। मनई है, बुलाओ किसी को, नहीं तो मैं जाऊंगी नहीं। रुक जा, राम धन कहते हम तो बिया करके फंस गए, तुझे भगवान कसम कहा था। बिया करके फंस गए। कल का लगी 4 दिन के जो ना परदेस के चला गए, वही हाल हो जाए, देसी कुतिया, मराठी बोल, कोनो काम नहीं ना, बस लिपस्टिक लगा लिया, जो ना पहन उतारा। तो तुम्हारी तरह मैं चड्ढा पहन के घूमूं? अरे तो हम देसी मनई है ना। देसी मनई है। रुको, रिक्शा शर्मा जी, रिक्शा वाला आवत है, आवत है। बुलाओ फिर। झंझटी रिक्शा वाला। हाँ। आवत है, आवत है, आवत है, आवत है। अरे रुका भैया, रुका, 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 कहाँ जाता है? अरे गाँव चलता है। गाँव चलता है? हाँ। अरे नहीं, हमरे मालकिन के लेते चलते हो, बियाह दे, घाम बहुत होता है। इनका तो लेके चलबे करा, तू जा यहीं रह जा। अरे नहीं भैया, इनका जरूर लेके चला यार, हम लेके जाबे करब हम। कहते कै रुपया लेबा? अरे दे दे, हाँ, 100-150 रुपया लागे, ज्यादा ना। 150 रुपया? हाँ। तू चला पैदल। ये क्या बात हुई? ये क्या बात हुई? 150 मांगता है। 150 मांग रहे हैं। कहते भैया, UPI लेबा? UPI, UPI Y ना, ना भाई, हम रुपया ली तो बस। UPI Y UPI क्या है? ना, ना। अरे जो मोबाइल सब करत हैं। हाँ, तो पूछो लेंगे। UPI दे दे भैया, हम पैसा ले। ये पैसा नहीं है, अब का करी बतावा? तो देना। बैठा को बैठा रहे, हम चलते हैं। अरे रुको भैया, हे। अरे पैदल चलो, चल तू। इनका बैठा दे, पैदल नहीं जाऊंगी। तो फिर से वापस चली जाऊंगी। अरे चल, चल, बैठा, चल, चल, बैठा। इनका बैठा दे, तू आ जा। चलो, बैठा, चलो, बैठा, चलो, बैठा, आवा, चला। आयो रे माँ। चलो, बैठा। इधर लगे बैठ जा तू, आ। इनके लगे ना बैठो। पीछे रहा दे, इनका पीछे बैठा दे, तो हमरे लगे। अरे झंझटी है, काली कतरे जगह से लेके जो ना बैठा, बैठा घुमावा थे। हाँ, वैसे लग भी रहा है, मैं यहाँ नहीं बैठूंगा। हाँ, चल, पीछे बैठा, चला, पीछे बैठा तू। बदतमीज लग रहे हो। चला, बैठा। अरे, ये तो और बढ़ के निकली। आयो रे माँ। तुम पहले बैठो, ये सब रखो। अरे, अरे। अब बैठा, बैठा। मैं कैसे चढ़ूंगी? मेरी साड़ी अटक जाएगी। अरे, बिया के तुम पहले उतरो, मैं बैठती हूँ अब। अच्छा, ठीक है, हाँ, ठीक है, ए, बेइज्जती ना कराओ रिक्शा वाले सामने। ठीक है, उतरो। चला, अच्छा, बैठा। अब पहले तुम चढ़ो तो मैं चढ़ी हूँ। अरे, पहले तू चढ़ ले, तू। क्या? चढ़ा। चढ़ा, चढ़ा, बैठा, बैठा। एमू बैठो, एमू, एमू, जानो। अरे, मैं गिर जा रही हूँ, बदतमीज। गरमा आज ना मेरे सौ बहन तू तुरवा दे भाई। चलो। एमू बैठ ली। बैठा, बैठा भाई, तो आप बैठो कहीं। आपस में बैठा रहा, हमारे गले अरे, तू हमका देखा, अरे, हम तोका देखी। ये क्या बात है? देखो, देखा कितना गाँव, कितना प्यारा गाँव है, देखा, देखा। प्यारा नहीं, ये गंदा गाँव है। देखा कितना प्यारा गाँव है यहाँ। प्यारा क्या है, सब ऐसे लग रहा है बदतमीजों की तरह। बदतमीजों की तरह, अबहीं ज्यादा करबो उतार दे वहीं। मान लो लैट्रिन फैट्रिन पड़ी है यहाँ, कुल सफाई नहीं होती है। अरे गाँव तो है ये आई। गाँव है। कते गजरिया लेहे बाटू? हाँ, गजरी ली हूँ, लेकिन कम है। अरे यार, तो रुक, गाँव, बाबू के, चलो घरे, बाबू लगे खाऊ जी। तुम्हारे बाबू भी वैसे होंगे। अरे यार, तो हम सब गाँव में नहीं है ये ही। बाबू, गाँव मत नहीं। कहा, तू का व्यस्त कह रही है। हाँ, का कहा था है? कहा था बाबू व्यस्त कर लेंगे, ये क्या बात है? अरे बाबू, मैं बहुत नहीं कहा है। ठीक है। बाबू, हाँ। मत कहा, व्यस्त कर बाबू अगर तुम्हारे कुछ उल्टा बोले तो ठीक नहीं होगा। क्या ठीक नहीं होगा? चला, काम वाम करे पड़े तुका घरे में। मैं कुछ नहीं करूंगी। तो कहा था यार, ठीक है। ये यहाँ वही देखो, कटे चले आ रहे हो। अरे तो काम मेरे को हमारे दूसरे का है। दूसरे का है। अरे कैसे कैसे नहीं करूँगी। देखो घरे आ गयो घरे। ये तुम्हारा घर है, इसमें प्लास्टर भी नहीं हुआ है। अरे देखो घर आ गया। ये कौन सा घर है? ये तो उतारो। अरे चलबू घर आ गया है। चलबू घर आ गया है। तू तो उतरबू पहले। हाँ, आओ। अरे आराम चलू, नहीं तो गाँव वाले जानिहैं कि हमका बहुत मारा थी तू। तुझे कहीं खड़ी रहबे, समनो लात बात भी। उतार लो सब। वो बोरी भी उतार लो। अरे बोरी उतार, कहा था? ए भैया। केरौना भैया की दे हमार। केरौना लाए यहाँ? ऐसे कह दो, बाद में ले लेंगे। बाद में लेबा? बाद में, चलो ठीक है। ये क्या है? ये पारी वारी रोड पे आता है। रुकी रहा है, हम रुकी रहा हूँ। हाँ? हम चलते हैं, आइए, मिल लेंगे, हाँ? चला, घर चलाया भैया, हाँ? झंझटी। हाँ, हाँ, ठीक है जी, जय राम, जय राम। तुम्हारी अम्मा कहती है रोड पे पारी लेकर चल पड़ती है। गाँव के आई। गाँव का है। क्या होता है ये सब पानी? ये उतारा जाता है। गंगा जल चढ़ावा जाता है यहाँ गाँव में। दादा क्या बोल रहे हैं? अरे, पेड़ है। यहाँ के रीत या क्या पीते हैं? अम्मा, आ गया है। रुक जा, ये पानी से क्या होता है? अरे, धरिया तो जाएगी। ये धार लेकर आ रही है, धार किसमें? धार मतलब उतार जाते, जो जौन रास्ता में भूत प्रेत रहा, सब भाग जाए। प्रेत की तरह तुम खुद ही हो। गरमान तो ना कहा कहीं। उसे फिर पटक दिया, तुम बदतमीज। अच्छा, ठीक है, ठीक है। उठाओ उसे। अरे, जब अम्मा के सामने से कहा, वही कहा कहीं तो ना हुआ। क्या कहेगी अम्मा? अच्छा, ठीक, धार उतरवा। धार उतरवा। ये अड़ा क्यों दे रही है? अरे, वो होत है ऐसे अंडरस्टैंड। अंडरस्टैंड होता है। चलो। चला। चलो। पिया पेरा। पेरा। पेरा क्या होती है? अरे, देख, करू तेलवा। तेलवा। उससे क्या होता है? सब्जी नहीं बनती उम्र परदेसवा में। सब्जी बनती है। ये क्या बोल रहे हैं? कौन सी दुल्हन? चुप रहे, चुप रहे, चुप रहे, घर बैठा। तो लड़के हैं गाँव के। लड़के हैं गाँव के। यही सब करते हो देहात में तुम लोग। रहा तो 24 घंटा में सथवा है। साथ में रहते हो। हियाँ सुना, घरे आइके बाटू, अम्मा बाबू से कुछ कहू ना उल्टा सीधा, जौन कहियो कहा हाँ के रहू। हाँ, के रहू। नहीं घर निकाल दिए तो दो चार बीघा मिला तो कुछ ना मिले। मुझसे भी कैसे क्या मतलब है? अरे यार, कहाँ जाबू फिर तू? क्या जाबू? चला, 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 गरमा जी, चला। ये यहाँ कुल गिरा है गोली जैसा, ये गोली क्या होती है? गोली नहीं, सरसों है, पेरा। सरसों, चलो। चला, चला। चलो। ये हमारा घर। ये तुम्हारा घर है? वो बाटी अम्मा जब बोले गोड़ धरबू। ये गोड़ धरना क्या होता है? अरे पैर छुआ, आशीर्वाद लिया। अच्छा। इतना दिन बाद आई कैसे है? रखूंगी? तू का तरह पता है? कब अम्मा धरे हो तू जंतु? आयो रे माँ। चला, ऐसे धरा ऐसे। खुश रहा। ये कह रहे हैं, सुख रहा। हाँ, खुश रहा। अच्छा, हाँ। खुश कहती हैं। अरे तो तू चला, अंदर तू चला, अंदर चला। कहाँ अंदर जाऊंगी मैं? कहाँ बाहर में रहबू? ये कौन सा घर है? पंखा लगा के ना आया। ये पंखा लगा है। रहा कोई चुपचाप रहा, नहीं तो ऐसे चली जाए यहाँ से। चली जाए यहाँ से। बात करते हो, बोरी लेकर आए हैं शहर से। और अम्मा भले यहाँ घर में सब? हाँ, हाँ, सब बढ़िया। कहाँ है बाबू? बाबू का तो ना है भैया। अच्छा ठीक है, रुको मिलता ही। हाँ, मिल लिया। हाँ, ठीक, ठीक। देखा तो कहाँ बात है? चला है, तू चला घर अंदर चला। जा रही हूँ। चला अंदर। बियाह के फंस गई ना। तो अपने मन के कहा तो हमार कौन दोष है? तुम्हारा दोष है, ये बात है। का करी? अच्छा, दो लात लगाए हो तू तो ना के होए। जब हमार कहा सुना नहीं माने तो का करी भैया? ये कहीं हाई हाल है, परदेस में तो जान लिया, रिक्शा वाला, सब्जी वाला, अंडा, सबसे व्यवहार है। तो का करी? तो हाथे आ जाओ। चला ना। अब भैया का सब गान चलते गोबरे बहा देते हैं। ये कचरा कहीं दो होते मान। और का करी, घर बता बाबू, ओनाबे नहीं करते। बाबू नहीं ओनाते, ओनाते। चला, हरी से परेशान आई हम, यहो हरी से परेशान चला। बेटवा घर गृहस्थी में करे पड़ेगा। ज्यादा करबो कि चला जाए ना, लौटा ना चाहिए। आयो रे माँ। करा बेटवा, चला। करा जो ना है। कहाँ गोबर ओबर ना बहाओ ब्या? अरे। गोबर बहावे का तू का? इतनी दूर से आवत है बाबू, ई ना पूछा कि जौन है भले है, मरत है, जियत है, बस कमोए कमोए। भले का, जब अपने मन के करे है, बियाह करे है, तो भले का एहमा करे है तू? अच्छा ना, बियाह केहे हैं तो केहे हैं, जौन केहे हैं। अब जौन तू ही नहीं यहाँ, तू ही नहीं यहाँ उनके। तू ही मनबढ़ करे यहाँ। अब मनबढ़ ना करी, का करी? तोरे जाति हो नहीं का? जान आई मारत ना। बहुत से लतियावा करा, जैसे हम बहुत लाते खाते ही हुआ। हाँ। लव लात खाए। लात का खाबे? हाँ। सबने तू ये यक्के खाना है। यक्के खाना ही। हाँ। अब तो आहे हमार तो रहिया कैसे? चलो आगे तू। हमार बेटौना और हम एक खान ही। ना है, ना है, तू लात खाता है, हम खाते हैं। वही कहते हम तू एक खान ही। अब चलते ही, चलते ही सोए हमारे। पतोहिया का मुँह दिखा दिया। पतोहिया का? हाँ। हाँ, ठीक है, देखो भाई, अंदर ही है बे, अंदर। हम कहाँ बैठी? और गोड़ वोड़ धर ना जाए तो कहे। गोड़ों के धरबे हम? और का हम धरबे? तू समझा ना तो तू हम गोड़ धरबे? नाहीं, तू ना धरे, उ धरे तोहार गोड़। देखो, टेंशन ना ली। उ शहर के मेहरारू है, ओका तुमका धरे के परे, सब काम उल्टा। शहर में इस तरह होत है? और का? हमहू के ले चलता कोनो दिन शहर, हमहू एक मेहरारू लाई। ले। हमहू के ले चलते, हमहू ला ली ते मेहरारू होई थे, होई समूह। अरे भगवती का रही अरे, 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 अरे। हमारा हाथ, हाथ, हमारा हाथ, हाथ। तू का बात हो जाए? अरे, अरे, तो आज भी पानी कचरा शुरू हो गया उते मान। का करी? चला। पता है बुढ़ापी मेरा मेहरारू ना जाता था। बाबू सुधर जा। अब का करी, हमहू बियाह गए इनसे। अच्छा, चला, चला। बियाह गया, हाँ। चली, जो ना है, अंदर जाते ही हम। हाँ। तब तो दू पराई लड़ा मारा, हमसे कोई मतलब ना, ना। आयो रे माँ, मर जाते। अरे यार, वहाँ मेहरारू है, वहाँ। देखबे। देखबे? हाँ। लेकिन गोड़ धइले हा। धइले गोड़वा? बस, क्या देख ली, भगवती गाड़ी, ये सहूरा है। चला, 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 चला। गोड़वा खातिर धइले बे। अच्छा, चला, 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 चला। गोड़ धरे जा। अरे, आ गए तुम? आ गए ना, आ गए। ये बंदर कौन है? बंदर नहीं है। तब कौन है? बाबू है, बाबू। ये क्या भैया? ये बंदर जैसे लग रहे हैं बाबू। पतोहिया। हाँ, हाँ। गोड़ है ये, गोड़ है। बंदर, तेरा नाम क्या है? अरे बाबू है। बुढ़ऊ है। ये बुढ़ऊ किसे कहते हैं? सुना, सुना, इनका गोड़वा धइ लिया, गोड़ धइ लिया। ससुर है। गोड़ नको बेटा। हे भगवान, ये हमार धनिए कि हम इनके? तू धरा ये, तू धरा इनका है। धरा, धरा, हाँ, हाँ। खुश रह। अरे, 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 अरे। ये क्या हो गया? उठा बाबू, उठा। ई पकड़ के है, बाबा हमार। बैठा, बैठा बाबू, बैठा। कमजोर हो गया है ये। कमजोर हो गए हैं। अब से हमारा सारा काम ये नहीं करी है। हाँ, ठीक, ठीक बाबू, जोन काम होए, होए। गोबर ओबर सब। सब, सब। ठीक है? जा तू गोबरवा बहा दिया, हम दुनो जब बहरो पियरो पीटे। ठीक है बाबू, चला, हैं? चला। चल, चला, चला, हम गोबर बहा दी। हाँ, चला, हम दो जने चल, हाँ। बैठे, तू दो जने करा जो। हाँ, ठीक, ठीक। लो ये मेरी पर्स। लावा। एक टांग देता यहाँ। टांगो। बैठा, बैठा। इडियट गवार, कहाँ गया हो? ओ इडियट गवार, हाँ, हाँ। तुम इधर से कैसे आ गया? चल पैर दबा मेरा। अरे खातिर, खातिर घरे में आई यहाँ, कहाँ नहीं चली आई यहाँ? तो पैर नहीं दबाएगा, तू घर में आया है तो? हाँ, भाई, तू तो हमारे यहाँ ब्याह दे यहाँ, कहाँ तू डालेगा क्या मुझे? नहीं, नहीं, भाई। हाँ। हमारे मालकिन, घर में आना। और घरे यहाँ? हाँ, ठीक है, अच्छा जाओ। हाँ? अभी तक तुम्हें ईंट नहीं बुती? अरे, बुत गया है, बुत गया, जाता ही, जाता। अच्छा, जाओ आप यहाँ से। जाता ही। कामने लगते हो तो। अब इज्जतिया ना ले बाबा, नहीं, मैं भाईवा वहाँ घर में। गाड़ी उठाने लगते हैं। क्या है तुम्हारी? भाईवा हमारा, भाई हमारा है। अरे, तुमने दूसरी पत्नी रख लिया है। भाई, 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 भाई। अब भैया है ना, नो बाबा। नो बड़े, छोटू। यही है? भैया नमस्ते। नमस्ते, खुश रहा। ये भैया कौन है? अरे तो भौजी यही है। अच्छा, ये भौजी है? हाँ, हाँ, गोड़ धइले। हाँ, ऊपर हो। ठीक, ठीक। बदतमीज। भौजी हमार, ये तो देवर हैं। देवर किसे कहते हैं? देवर मतलब, जैसे हम तो मनसेधू। छेदू। हमार भाई। भाई। ये तो देवर। पति क्या? यार, का बताई तू नन्नू भैया। बियाह के हम फंस गए यार, हे परदेसों में रही है। हमका रतिया मरबो करे, कमो करावे, कमाऊ जाई, हम उबियाई गए यार। आयो रे माँ। कैसे शादी किया? अरे, लव मैरिज कर, इन पछतात है भैया। कहा ना इन सबके, तो सबके बाबू हरे के भोगत है यार। भैया आएगा, हाँ? हाँ भैया, आएंगे। तो गोबर बहाए दा भैंसी, कोई भूसा कह दा, हम जाता है फिर बहरे अब। अरे यार, आपसे देना भाई, काम करावे लगभग मोर भाई। अरे छोड़ के यहाँ गोबर है और गाय का कोई भूसा चला, ठीक है, हाँ, हम जाते ठीक, हम कर देते हैं। हाँ, सही में। हाँ, ठीक। देखती हूँ ये गोबर क्या होता है, कब से गोबर गोबर रहता है। करम फूट गया हमारे। ये क्या है? गोबर यही है? हाँ, गोबर आई, जो भैंसिया है ना, दूध दूध मिलत भाई, तो गोबर वोबर बहावे के पड़े। ये तो टट्टी है। अरे टट्टी और गोबर, एक थोड़ा कम बहावे। अरे बदतमीज, मैं ये सब करने नहीं आई हूँ। तो का करे आई यार? हम ही ना करब हमेशा कि ये 24 घंटा ये हम ही करब। तो करोगे, करो यही। अब मैं क्या ये सब गोबर टट्टी फेंकने आई हूँ? तो का करे आई हो तू यहाँ? मैं सिर्फ गाँव घूमने आई थी। गाँव घूमने आई है, बढ़िया शहरी बहू, शहरी बहू बन के आई आज। हमारे यहाँ ये सब नहीं होता है, गोबर सोबर। अम्मा, कोई और ना है कुछ। ये सब क्या है खड़ा है? अरे यार, चारा मशीन। ये चारा मशीन किसे कहते हैं? घास काटे वाली, जैसे मतलब कि क्या, ये देखा, देखा क्या है? वो दिख रहा है। यही से काटा जाता है, ऐसे, ऐसे देखा, या ऐसे, ऐसे। हाँ। तो घास है यहाँ पर? घास तो नहीं ना। तो आएगी तो मुझे भी कटवाना इससे। हाँ, तो यहाँ आवा। बताओ। ठीक है, सही करवाते हैं, चलो, जी, वहाँ चली। नहीं, मैं कहीं नहीं जाऊंगी। चल तू। काम करने के लिए अम्मा पापा है, ये सब करने के लिए नहीं। तो कुछ करबो, करबो। और चलिए, चल। नहीं, मैं कहीं नहीं जाऊंगी। चल। नहीं, नहीं। नहीं, ये टट्टी है यहाँ। अरे, टट्टी क्यों का भा? लग जाएगी, साड़ी मेरी गंदी हो जाएगी। अब तुम यही गोबर पानी सब कुछ करो, और मेरे बस की बात नहीं है मैं यहाँ रुक जाऊँ 1 सेकंड। तुम जितने गाँव वाले हो, सब गंवार हो। मैं यहाँ 1 सेकंड नहीं अरे, रुकूंगी। रुको, यहाँ कहाँ जाती है? तो ऐसे क्यों पकड़ रहा है तू? गोबर पानी बंद करो अब। तुम यही पेरा, गोबर, यही सब करते रहते हो। ई गाँव आ, गाँव में सब करे के पड़त है। और गाँव तोहरे शहर से लाख गुना बेहतर है, जान ले। हियाँ से अच्छी अच्छी हवा, अच्छा अच्छा वातावरण, अच्छी अच्छी हरियाली, शहर में कबो देखिए यार। क्यों नहीं दिखता है? क्यों नहीं दिखता है? हमेशा सब जब देखा शहर में जाबू, शहर में तार। तू रहा बताइए, उठावा, ऐसे उठावा। मैं ये सब नहीं करूंगी। ऐसा ना करबो तो करे पड़ी। 1 सेकंड नहीं करूंगी मैं, ऐसे कुछ भी नहीं करूंगी। ऐसे करबो तो उठावा, नहीं चल बताई। मैं नहीं उठाऊंगी ये सब। अरे उठा लेबू। नहीं। चला, वाह। तुम लोग गांव के गंवार हो, पेरा, गोबर, पानी, ये सब करोगे। अम्मा का पैर छुओ, पापा का पैर छुओ, ये सब मेरे बस की बात नहीं है। अब मैं जा रही हूँ शहर, हम लोग हैं शहर की लड़की, तुम्हारे जैसे गांव के गंवार नहीं। अरे तो हम कैसे जिया तोहरे बिना? जियब कैसे बिना? जा रही हूँ, नहीं रुकूंगी यहाँ 1 सेकंड। कैसे? ए, रुकबू, रुकबू, कहाँ जाते? रुकी रहा, रुकी रहा, कहाँ कहीं? मैं नहीं रुकूंगी। अरे रुकी रहा, कहते रुकी जा, कहते जान बेइज्जती ना करावा हमार। बेइज्जती ना करावा हमार। जाबू? जा रही हूँ शहर। मैं शहरी लड़की हूँ। कतहूँ जाबू तू, यही रहा घरे में, हम मैं जा रही हूँ। अरे जा रही हूँ। अरे रुकबू कहते यार, रुकी रहा, रुकी रहा, कहते। हट बदतमीज। अरे मैं जा रही हूँ। रुकी रहबू। बदतमीज, तुम मुझे परेशान मत करो। रहो यहीं पे। अरे रुकी रहा। गाँव के गंवार। जा रही हूँ। रहो। रुकी रहा, रुकी रहबू। तुम मुझे परेशान मत करो, मैं कह रही हूँ। मैं नहीं रुकूंगी यहाँ। ना रुकबू तू। यहाँ पे सूर्य की किरणें हम पे लग रही है, ब्लैक हो जा रही हूँ मैं। जाओ, रहो यहीं। भैया के यार, का बताई? सबे रुका। अगर हमार वीडियो नीक लागत हुए, तो ओका सबे लाइक करा, सब्सक्राइब करा, और जितना हो पावे, ओका शेयर करा। हम तोहरे सारे ही, तू हमार भगवान है। नमस्कार।